तो जौन मेहररुआ तो अब हमार भौजी, हाँ। वो हमारे के टकला हमारे। अरे, ई का करता है बे? छोड़े चलते। अरे दादा रे। उठ बे। खत्म हो गए बे, लाव तोहरो पी ली। और मंगा के का? मंगाई लेबे, कम कम सात आठ ठे मंगाओ, तब जनाए, नाई सारी जनात ना बा। चलो, वो पैसा वैसा। जौन पैसो रहे, सब चुक गए। तो पैसा दे, हम लेके आवत है, हम चला जा भरत मिल, ठेका पे। ला पैसा दे। चुक गए पैसो बे, बैठ कर। हैं? बैठ, बैठ, चुक गए। भाई, चुक गए, का चुक गए? पैसो सब चुक गए, ऐसा ना करे यार। हाँ। गेहूं वहाँ तो रखा। गेहूं वहूं रखा बाटे बे, दो चार 10 बोरा होई। एक आध बोरा से बतली का बेच ली जाए। हैं? एक आध बोरा चल बेच ली जाए। अच्छा, चल तुरंत बोरा बेच चली आवा, चला उठा। तुरंत रात आने कुतरा जाता। हैं? अबे, साले नहीं के दूसरे घरे दुआरे आ, सब जनी बैठी बाटू, का बात करता रे? कौन ना बियर पियत, हाँ, बियर, बियर। अरे त बियर पे है? नहीं। ससुर के नाती, अरे पे हाथ, पे हाथ, अरे हमहू तो बोलावे के रहन है। रात रे भाई, ये तो ले। का करी ये का? अरे यार, मारा ना पी ले। एमा एक्कौ बूंद ना छोड़े हा यार तुसे। कबे कल के निकला तेनहन, आवाज बताओ, दोपहर होइ गया, अबे घरे ना पहुँचे। दोपहर हो गई भैया? आओ। हम जानत रहे बे सबेर होता है। अरे यार, सबेर घिया मेहरारू सोचत यहाँ कि जौन आज चांद निकले, हम चांद देखी। अच्छा, मतलब हमका सामानो लावे के होए भाई मेरे को। भूखी है का? हाँ, काल चर्चा किए रही। का भूखी है बे? का भूखी है? हाँ। करवा चौथ। अच्छा, करवा चौथ। ई साला महा बेवड़ा निकल गया यार। सुन जानता भैया। हाँ। हमरे पैसे ना रहन ना, एक बोरा गेहूं काल बेचे रहन, एक बोरा आज फिर बेचे। ए भाई, हमहू को लाके पियाओ ना, हम बता दे तोरे बाबू से। का बताए बे भैया तुमरे बाबू से? कह देबे दुई बोरा गेहूं नहीं सर, का यहाँ तो है। बोरा ना, पाँच बोरा बेचे, तीन बोरा हम अकेल बेचे, दुई बोरा हमें मिलके। अरे तो यार बेचे यार, यार हमहू बोलाए होते हैं यार, अब भक्त मिला हमका ना लिया गया यार, अकेल जान डराई जान थे। अच्छा हमका ये बताओ तो कहीं के एड्रेस बताए समझ नहीं। ए, पता न चले। कहाँ से पता चले? अबे मल्लू जात रहे ने, मल्लू गौना का है। वो मल्लुआ सा? हाँ, देखी से तो कही कि जौन ना उन्हन दोनों लुढ़कत तो परा हाँ बे। देख हमर भाई जान गेन भाई। यार दुल्हन गद्दारी करे यार। कैसा गद्दारी? कमन गद्दारी? यार कम से कम यार तीनों जने साथे बैठ के पी जो, ओकर मजा अलग रहत कि ना, बतावा? ना। ना। गलत। का गलत बे? गलत। तुहू नसाई जाता ना। ससुर के नाती पीत तो नसाइन बिना तो पीत। हाँ। एक लेबो ना, बहुत रात। ओ, ठहरा, काका के लड़किया ना तो का बहिन मारी, दो कंटा बस सारी उतर गया, दिमाग खराब करे, बोलाए ना हमका, मगर गुस्से लागत क्या है? भाई, तोका हम डरात रहे, ना बोलाए जरूर। कुछ ना जानी तो हमका मंगा के पियाओ बस। अरे दे। असल में ना, तोका पियाओ दीत ना। हाँ। तो जौन मेहररुआ था, अब हमार भौजी। हाँ। वो हमारे इनके टकला हमारे फोड़। ए, तू हमसे डरात है? ए भाई, भले ना पे, हमरो मेहरारू करवा चौथ भूखी है भाई, वहाँ चार बात पाई, तुसे ही ढनगा भाई, हम जात ही। भैया, लेकिन बताया जी नहीं यार, मैं मेहरारू से घर आ रहा। अरे, ई ना बताओ कि पे है, ये कहा कि लुंडिया कहाँ बस। जिन बताया भैया। चला ठीक है भाई। कैसे घरे चले हो बे? खड़े खड़े चलब बे, हम चलब हम। हमको लिया चल। चल, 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 चल। हमका घरे छोड़ दे, चुपके से चल के। ठीक है? ए, चले हो यार। हमका सही लग चल, छोड़बे कि ना करे? चल बे, चल, हम तोहका छोड़ के आउब, चल। चल। अरे, ई का करता है बे? छोड़े चलते हैं। अरे दादा रे। उठ बे, उठ, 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 रुक, रुक, उठावत है, रुक। अबे हथवा पकड़ के उठाया ना। अरे मर गया तो भी। का बे? ऐसे गिर गिर पड़ते तो चले ना पावत है, मौक गिरावत है, उठ। ऐसे उठावत है तबे। तो रुक, उठा के ले चलते हैं, रुक। हाथ पकड़, हाथ, हाथ, हाथ। No, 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 no. चल। चप्पलवा बे। छोड़ दे बे, भियान ले आए हुए। कहो मामा, ए रुका। ये हाथ भाई। ना चिन्हाए अब, ना चिन्हाए। चला मामी रे घरे रखत नहीं, बेनला डंडा लइके। कचरिये तोका सही होइ जाबे, सब उतर गया, जोन पी पी आया है। कचरा जाए दा, हम सब देख ले, चल बे। तू तो सारे बोला जिन, समझे कि नहीं? तू इन बर्बाद करता है इनका। चला भाई, मामी से बतावत है, लखत यहाँ डंडा ले। के है तू, पहले बतउबे। हम एका ना बताउब, चला पहले घरे। मामी लखत यहाँ गावत, सामान लाके करवा चौथ भूखी यहाँ। अब वहीं देखब डंडा गिरत तोरे। तुम्हें कुछ नहीं होगा, मैं तो खड़ा हूँ तुम्हारे साथ, किस बात की बतावा, दिक्कत है? हमका दिखावे गया भरत मेला, हमका छोड़ दे वहीं, तो आज तक पता ही ना चली। यहाँ चौंकत है कुल टहर टहर। आए? हमको ना याद भाई। कौन है बे ये? चला ज्यादा चपड़ चपड़ बोल रहा है। चुप। चला तू पहले घरे बताई, चला। ए, ए। लगा दिया मामी। हम न जा तोरे साथे, तू जा। चला, बोलता है। आवत बतावत, ये और जल्दी लहवाए दे। ए भी एक भाई। का ते दू सीसी लाई मान धनो कटा देबे? के है तू हो? यार, चीन्हत ना आया है? नहीं, हम दारू पीत का? हाँ, पिए थे तब घूमत आए मामून। बक, ए, घरे भरत मिला देखे गड़वा रखे। हाँ, भरत मिला गए रहे हम, ठेके बस चौक के आए हैं, गंधाता दूरिये से। नहीं भाई, धान उन हम ना काट पाए। अरे यार, दुई सीसी लाए, दुई। दुई सीसी? हाँ। कौन वाली है? एक ठिया ठर्राही, एक ठिया मेगर। ठर्राही उर्राही ना पीते, छोड़ देना, बियर पी, बियर। हाँ, बियर है, एक ठी हुआ जोन बा। बियर? हाँ, बियर लाए। तो फिर कब कटबे धनवा? अबहीं तो चला तंजोत कटाए दे। नहीं, आज ना, आज करवा चौथ है। तो कल कटाए दे ना। अबे संझा होइ गया है, मेहरारू सामान ना लाए पाई भाई। हाँ, हाँ। अब हमरे आ रहे हैं कि भाई ने कहा था, उनका मामा कहा था। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, तो जाती घरे पहले, ओकरे बाद। ठीक है, जा। अब कटा देबे ना? बिहान सवेरे आ जाए। चलो, ठीक है। हाँ, जा। कहाँ घूम के निकला है, कहाँ गए रहे काल से? भरत मिला देखे। भरत मिला देखे गए रहे तो तोका पता ना है हमका करवा चौथ भूखी रहे का? तो हम भुलाई गए काल भरत मिला में। भुलाई गया भरत मिला में, चौक के आउबे ओकर बाद भुलाई गया, हमका भूखी रहे का, सामान लेके आवा। सामान ले आवे भी न जाओ। तो कब जावे, जब बीत गए तब? हम जाब आध घंटा बाद। एक आध घंटा बाद तो कब हम सब पूजो उजो कई जाए, कब नहीं, सामानो ना रख, हम कैसे तैयार हो, कैसे पूजा उजा करब? का करी अब हम? मतलब तोका पिए बिना है पैसा, ओकरे बाद सामान लावे बिना नहीं है का? का भूखी रहबे तू बतावा? करवा चौथ भूखी रहबो, और का रहबो? साल के 12 महीना तुमको डांटे तू, बिगड़ा तू, मारा तू, काम करवा तू, आज तू ना पूजा का मतलब है कि? तो हम तोका डांटे थे, ये जो पी के आवत है, ये बिना डांटे थे, काहे बिना पी के आवत है? का करी, पिया देती तो। पिया देती तो पी कर रोक नहीं सकते, हम पियब ना, घरे बिगड़ा जाई थे। चलो ठीक है, डांटा ना, चलते हैं। पहले जा, हमारे सामान लेके आवा, दूसरी टाइम होती है, हमका अब तैयार होबे, पूजा उजा करे के लिए, खाना उना बनावे का है। जा जल्दी से लेके आवा। चलो ठीक है, जाते हैं। हाँ, जा लेके आवा, पहले सामान लेके आवा, ओकरे बाद आया घर में।